हमका ई बतावा। हाँ। नहाए कै दिन होइ गया? हमसे पूछा, हम बतावत है, ओसी का पूछे था, 2 महीना गदेला से। तो 2 महीना गदेला? एका कै दिन बा, जनबिया ना, 365 दिन होइ गया है ना। देख ले। हाँ। देखा, 365 दिन होइ गया है। 365 दिन और इनका, इनका की बात करा और तू इनका हल्के में लेता है। हल्के में लेता है। चुप रहा। साल साल के नहाए तू इनका हल्के में लेता है। हाँ। 4 साल के, हाँ। हाँ। 3 साल ना नहाए हैं। हाँ। 1 साल लगातार नहाए हैं। और तू हो भैया? तो का नहाए अब इनका जानबे करते, इनके ऊपर अरे यार, इनसे बोले दे, तू का बोले ला, बकर बकर बोले लगा दे। चुप। इनके ऊपर कुकुर मूते रहन बेकार, सोवत रहे। ये चिड़ैयो हगे बा। जाए झूठे बोला। चिड़ैयो हगे, आया, आया। ये सफेद सफेद का बा यार, जैसे बताए तो कुकुर मूते है। कहाँ पोछी यार? तोहिन 1 साल से नहाए ना है ना। पोछ ले यार। का हो चिड़ैया हगे, तो पता ना चला। पता है? हम तो कै साल होइ गए नहाए, बतावा, तोहिन बतावा। हाँ। हमका 2 महीने हो गए। 2 महीना? धन्य शेर। तोहिन हमरे कटघरी का है यार। और हमका देखा। हाँ। हम बताई कितना नहाए है? कै दिन? अब वही तू सुन लेवा, हैरान हो गया। हाँ, बतावा। हम कै साल की जाता है? हाँ। हम 15 साल के है। हाँ। 14 साल, हाँ। 5 दिन, हाँ। नाय नहाए। 14 साल 5 दिन नाय नहाए। हाँ। बाकी रोज नहात रहे। हाँ, रोज नहात रहे, साबुन लगाए के। हाँ। हाँ। और शैम्पू बारे में जौन जौन हाथ लगा दे, तो का जाने। यह नहीं जनात है कि नाय नहाते न, बाकी तो यार सब हाँ। हाँ। यही बिना स्कूलवा वाले तोहका लागत है निकाल दे। इनका हल्के में लेता है का? के का? नहीं का? हम बहुत भारी है, हम हल्का ना है ना। के? ए नहीं, कभो ना नहाते। कहो? हाँ। कभो ना नहाते? कभो ना यार। सब करिया करिया कपड़वा पहने हैं। हाँ, ई जनते नहीं, एक पानी साफ करित बा। यो पाए हैं, कहाँ जाता, कहाँ पाए हैं? कहाँ पाए हैं? वही गड़हिया में। गिरा रहा। का हो, न केहू नहात है, कपड़ा दूसरे के पहने है, फेटा पुरान। आज तू ही कौन, तू ही कौन नहाए है? हाँ, के? कौन नहाए है? सुना, ई लौंडे के पास एक विद्या बहुत खतरनाक है। विद्या कैसी तैसी? हाँ, बतावा। तोहरे यार, पहली बात तो कोरोना है, तो हम मुँह ढाके आ जाओ ना तो। हट जा। ई का बा? मूछ, मूछ नाही ना ससुर, मूछ ऐंठत है। हैं? इनका देखा भैया, मूछ ऐंठत है। कैसे ऐंठत है, फिर ऐंठत है? देखा नहीं, नाक सुई है भाई। अरे यार, ई है कि आज गाँव के जितना गंवार हैं, सब इकट्ठा होइ गया। वही में से तो हूँ है। अब जब गंवारे के महफिल यह है, तो हम कहाँ अछूता रह सकित है? हाँ यार, ये तो बात सही है कहा था। अब इनका बतावा, कै महीना होइ गया नहाए? जब बताते नहाए महीना के बाद, जिनका साल के बात करें सी। अरे यार, इनको बताओ। इनके बात तू कैसे बतावत? कैसे पता है? कभो नहीं नहाते। का बताई हम? जौन सबको गावत रहते गली में। गाना? वो तो हम रोज गाई थी यार। हाँ, गानवे गाय के सुनाई। कौन गाना गावत है, बतावा? अब इनसे पूछा। नहीं तू। ए, हमार बात बताओ थे ना। नहीं, तू बतावा। अब इनसे पूछा। नहीं। गाओ। नहीं बतावा, तू का गावत है? अब का बताई? तू बता दो छोटू। का फिर टिपिर टिपिर बोले लगा, कुछ पता नहीं ना। कौन गाना गावत रहन कॉलेज में, तू ही बता। पता है? हाँ। कहते कि आज ही हमने बदले हैं कपड़े। अच्छा। आज ही गाना चार बार गा, एका नहीं गाए रहन, तू का गाना? फिर का? फिर का? हाँ, तू गाए दे छोटू तो। हम का यार, का गाओ ना, कैसे गाऊबा? या यार, ना करा दे। अच्छा, हम गाई। अच्छा यार, हम गाई। एमा ई बतावा कि हो स्कूल हो, अच्छा, गाए जाए तो फिर बताई, हाँ। गावा। गाओ, गाई दे। भजन कल के ओ दिन गली में गावत रहे हैं। गाओ, गावत रहे। मैं चंपा कली हूँ, पीछे हाँ, हाँ, ये, बिल्कुल। गाना ये रहन। का? अब का ये गाना गाए रहे कोलिया में। कोलिया में गावे ला है, खबे यहाँ। जब मूतत रहे। कोलिया में गावे ला है, जब मूतत रहे, ठुकुरिया देख ले रहे थे। सही बोला, सही बोला। गलिया में गावे ला है, कोलिया भबो। यही सब करबे करते नहीं। अच्छा, ये बतावा, केहू स्कूल हो जात है कि नहीं जाते? सुना, रोज जात है? बोला यार। का का आवत है? तू हो स्कूल जात है? हम का आवत, हमसे का का तू स्कूल जात है? हमसे का का सुना? तू स्कूल जात है? हमसे सुना। तू स्कूल जात है? हम सुनाए। कल ये करे हैं। सुनावा जिन। अब हमारे बात सुना। हाँ। स्कूल रोज जावा करा, हाँ। आ नहीं तोहरे सबके घरे हम शिकायत कर दे कि ए सब केहू मिल के गंवरपन करत हैं, उल्टा सीधा बात करत हैं। भैया हो, स्कूल न जाए, सब तो बतावत जाया। हाँ। इनके घरे चल के बताए होए, ये सब लंठ हैं। हाँ। लंठ नंबर 1, लंठ नंबर 2, लंठ नंबर 3, लंठ नंबर 4, ये सब सरदार हैं लंठन के। इनके घरे जाए के बताओ हम कि स्कूल देखत रहा, देखत रहा इनके ससुरन के। कौनो हम नेता ही रे, जिंदाबाद, जिंदाबाद करता है। हैं? हम नेता ही? भैया हो, हम पगला ही गया भाई। आप सबको बहुत बहुत धन्यवाद, मिला जाए अगली वीडियो में।